ए खेदू बाऊ, खेदू बाऊ, आ इहाँ आवा। आ का भवा चंपा दीदी? कहत रहे चलबू घासे? हाँ, चलतू, काहे ने यार, बहुत देर होइ गयो अब लेकिन। आ का भा त देर होइ गयो, अब का करबू, इतना बड़ा संझा होइ लाग बा अब, जानत हऊ भाई 1 घंटा दिन रहे, आवा चली घास कोर कई आई, तोहरऊ छेड़ बकरी बा, एही बिदा कहेली त कहेलू कि कहलिन, अब हाँ ना बतउबे तब बुरा मान जाबू। चला, चला, तहिया कुछ लई लेई। लइके आवा। हाँ, खड़ी रहा, आवत ही। हाँ, हाँ, जल्दी। अरे, टपुआ ला आई गयो अब का? लाइन मारा ता का, हमका लागता। चला। इतना बड़ा ठेलू बाऊ। अरे, तो दीदी, हमें लगा उड़ाई देबू आज। अरे की। बप्पा रे बप्पा, ला, अच्छा लेहे रहा, बोरा ओरा नाई रहा? नाही, बोरा सोरा नाई बाटइ है, हम कहे इहे लेहे चलत ही है। चला, हमार तोहार त पटत, हम तू सखी सखी ने। हाँ, तब का न बहिनी। हाँ, चला, आवा सड़म फुकलिया लेई। चला। घरे के पोल पट्टी त मिले। हाँ, तब का। बोलावा हो खेदू बहू, सड़म्फा क बोलावा। हे सड़म्फा, ए सड़म्फा। हमसे तो बोले चल नाई बा, हम तो नाई बोलित। देखा तो गड़ियों से नाई बोलत हइन कि एक आखर बोलिन देई। हे बहिनी, यहाँ आउ तू तनी। एक काम करा ना, खेदू बहू, न चलाई तो चला, हमही सबे चली। हाँ, तब का रखे दिन सब तेल लगाए। आइन बड़ी। आई क्या? का भा? चला तो। रह, कहाँ चली जात हो? गन्हात है क्या? का करी, बोल चाल नाई बे, अब तू बोलबे नाई कर, तू गाड़ी से बोलत हू, हम आगे से चलब का, तू तुराबे तोहसे। लातर नाई है तो। हे बहिनी, तू सुबह जहाँ मन करत हो, चालू होइ जात हू। अरे तनी प्रेम से रहै सीखा। कैसन प्रेम से रहब? एक टमाटरे बिना जीव बेध लेथिन, का प्रेम से रहब? केस कुकुरी गाड़ी से मोह बनवत हू बहिनी। मार ओर खाए हउ का? आँखी के नीचे कुल करिया करिया लाग बा। कहो खेदू बो मारे रहन का खेदू? बहिनी तो हउ सबे यहू राती काजर लगाए यही है, छूटा ना होए। ए, उहे पारा वाला लगावत हिन, तबई पसर जात है। हम सबे आपन मोह ना देखत हउ लाल। हाँ। देवर चुम्मा ले रहन, कुल दाग पड़ गए बा, ला बाइट। अरे राम हो, एस बोला त ओसन लागत तू कबो लेबे नाई कर तू। बिना लेहन चार ठे पैदा कर दिए का? लेथिन तो अब बोले लागो, अम्मा मुँह सोझ होई गे का? चल अबू, चलता ही हाँ, वहीं सरसोईया में घास है। चला बहनी, ये जटाऊ था नहीं, तू अंड बंड बोलत हऊ। कहाँ हम अंड बंड बोलत है, तो हम अंड बंड बोलत हऊ ना? हाँ, कहत हऊ तू जना हुआ। चला लइके आवा, चलता ही अगवा जोह लेम ना। ठीक बा, तू जोहा, तब तक हम वहाँ से निकली। ला जातिन, जातिन नाई रची के दिखत हऊ। हाँ। इहन कर जटाऊ था नहीं, ये टांग छितराई के आई गई। मूड़ी पर का पल्ला। कुछ ओकरे ना। रहत है। देखी त ना इनका हमेशा ही। चला आवा चली हम, तू छोड़ा। चला। हाँ, चल। ई केतने का है? 50 रुपया का। 50 रुपया नहीं तो और ज्यादा भाव लगाए हैं। यही रेट ही है इसका। मार्केट में 50 रुपया बिकता है, यहाँ भी बिकता है 50। हमरे ओरी आवत है 100 100 रुपया में चार ठे देत है। 100 के चार छोटे मिलते हैं। हाँ, चार ठे देत है ने, देखत हऊ बहिनी, है यही टप है। अबे लेहे रहिन, परसों आए रहन 50 रुपया में। उ केतना बड़ा के बा, उ केतना छोट के बा। ए पे चढ़ के देख, टूटे ना। नहीं, चढ़ने वाला नहीं, 50 रुपया में क्या चढ़ोगे? तू इतना मोट के हऊ, टूट न जाए। हाँ, ये हम ही चढ़ के देखब। हम ट्राई मारत ही ने, धरा अम्मा। हाँ, तई मार। चढ़त ही। अरे, टूट जाए। लचर लचर करत है, कई गोड़ रखे बहिनी ते। ए, तोर टपौ ना मजबूत बाटे, हला ला। मुलायम प्लास्टिक सही रहती है। मुलायम प्लास्टिक सही रहत है। वो पे हमारे पे देखा, तू खड़ा हो जा, अरे तब न टूटे। नहाबू का लइके के नन्ही के? ए दुलहिन, एम्मे आलू पियाज धरबई हो। हाँ, त का चढ़त हू हले, तू काहे न हे लछितनी अस निक बा। हाँ। ए दुलहिन, हमें उधार दे दे तू 100 रुपये। अरे राम रे, उधार लइ ले तू, देबऊ करत जोन त उधार दे देई। अबे हमार 200 रुपये ले हऊ, देबई नाई किहू, तब से बोलाई ले हऊ एनका। हे दुलहिनिया, तई दे दे रे। हाँ, दुलहिनिया के लगे जहर खाए के ना। जिन दे रे, गिड़गिड़ाई गिड़गिड़ाई मांग लई ही, और जब लौटावे को है ना, तब रोवे लगी ही। हाँ, बेटवा बिटिया कुल परदेस भेजे हइन है। अरे दुलहिन, हमार बेटवन नाय पैसा भेजतेन, दुलहिन दे दे तू ना। ए भैया, इनका उधार जिन दिया, फंस जाबा। पौबा ना, बताई देता ही। अच्छा, जा, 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 तू सबे घासे जाता हूँ ना, अपन काम करा। एक तो देता हूँ ना है उधार में पानी पर अब, और दूसरे उन्हों को ना दे देता हूँ। अपने बेटा हुआ बिना चप्पल ले ले का रे? लाई ले तुन दीदी, पैसा नान नान बा। हे, ई कैसे चप्पल अब नान का? 50 के। या देखा, बेटवा बिना होई के पैसा उधार मांगता ही नहीं देता ही। देखा, नीक बा। अच्छा टपा 50 रुपया। चप्पलवा उन्हें, दे दे चप्पलवा। चप्पलवा दइ दे रहे, नीक नीक चप्पल। अब हाँ, चोराए लाई ही, बहुत चोट्टिन है इन्हें। आ जा तू हइया। देखत रहा, अपन नजर एहरौ डाले रहा, नाहीं कि ओहरे ओहर ताकत रही। हे दुलहिन। हाँ। वन लाइन मार दे तू ना, मोबाइल ये ले है तू ना अपन। नाही तो है बिदा हमरे नाई बा। ई कहत है भैया में बत्ती नाई बरत। का लेबू न त झूठे हाथ लगावे। धई दिया ना, उही में धई दिया हम। हे, बाजे ना भैया, भोपवा। हाँ, बाजे। बजावा। अब हाँ, ये कपारे पे हमरे कान के चली ऊपर ही हमार मूड़ पिरात है। अब हाँ कहे 50 में लो, 50 में लो। ठेंग 50 में या कहे। 40 रुपये के सामान 50 में देता हन त काऊ बजाई है ये? अब बैटरी लो होई गवा बा। बैटरी लो, दिन भर बजा। दुलहिन चुतिया बनावत हन गाँव गाँव घूम के, जनतू नाई। 30-30 रुपये में मिलत है, 50 रुपये के सेल लगाई दे हन, पूरा बजबो नाई। ले अपने बाथरूम में धई दिहू। अरे, हमरे बाथरूम में बहुत बाटा है बाल्टी। अच्छा। एन त अपने बाथरूम में रखे हुए डब्बा। जात ही हम सबे घास से चलावे खोताऊ। हे दुलहिन, पैसवा दे दे, तू नहीं लागे, हम चल रहे, चल। ए, बहु बात जोते हैं, चल निकल, चल। आओ। देखा त है भैया, 100 रुपया उधारे में पानी पर अब इनके सभे के रूरा मारे बाटे। जैसे लागत हम दे न लेबै आई हईन। रुक रहा, हम लइके आवत हई ना। ऑनलाइन लेत हा? हाँ। चलो ठीक बा। एक हे दू बाऊ, रहै दे तू गोइयन, हम त घासे के बहाना लइके वैसे ही आए हैं, तोहसी बतियाई चोतियाई बिना। देखा तो टाइम नाई मिलतई, रच के उनके ई बहाने चली बतियाई ली। खेदू बाऊ सुनत हई तोहरे नंदी बियाह परा मइयवा में। हाँ बहिनी, का करी, भतारे बिन बौराल रहेन, हमका कही है कि हटावा ना, नकिए नहु कटाई देही। अरे बहिनी रे, एक दिन हमरे बिटिया के संगे खेते ओरी गई रही, हाँ। बतियावा करत रही रड़वा, कहत अटे कि घसिया बा गणियम गड़े, ऐसे बोलत रही कुल अंडा एक मन बतावा। इहे कुल सुने, एके हमार सबके जुग जमाना रहा बहिनी, मोबाइल तक आँखी के देखे नाई मिलत रहा। माई बाप 10 साल में बियाह देत रहन, लाज डर इतना लागे, दुल्हा के लगे सोवै जाई त पता चले ए दुल्हा हन, दिन भर हेरी कवन दुल्हा बा हमार। अउ आजकल पहिले ही कुल होइ जाता, बियाह बाद में होता। हाँ, तब का न, मोबाइल ले ले, मोबाइल ले ले, कोने एतने, कोने एतने, हमेशा कुचुर, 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 कुचुर। अरे बहिनी, देखे कल ये घास लइके आवत रही, तब वैसे वीडियो कॉलिंग। आजकल के बिटिनी वीडियो कॉलिंग में ना दिखावा थी। तब का बहिनी, तो हऊ लजा तो हऊ, आजकल के मनसेधू पहिले देख लेत हन साइज वाइज, तब बियाह करत हन, हमें लागत का। अब हमार से जुग जमाना रहत रहा, मुँह ही नाई देखात रहा। आजकल मनई कुल देख लेत हन, अब तो हई सोचा। अरे बहिनी, मुट्ठी से नाप नाप ले जात रहे लाठी, तो लड़की देखे जात रहे। जितना रहे नापे, तो कहीं 5 लाठा बा, इतना लाठा बा, त आवई उहे लड़की से बतावई, ऐसे तो होत रहा। बेटहनन से छोट छोट लड़की रहे, तब जाई बियाह हो। और तोहरे नंदे के देखत रहे है, कहीं अकेले में बतियाइले। अब आधा घंटा आजकल का होत है, पता लगा अकेले में गई चुम्मा ले लीन तब। तो हाँ, भल बाहु, पता का लगे, ले लेबै करथिन। कुल बतियाई ले, ही मिलना जुलना कुल। देखी त पिछवारे आई आई ने, छोला समोसा कुल दई दई जात हन। हाँ। हमरे से एक मनसेधू नदिया गाड़ेन, 10 दइया सोचे समोसा छोला लियावे बिने। हमरे बियाहे में, बियाह भा जब जाए भवन नैहरे, निबहुरा तब चौथे पाँचे दिन ग चट्टे समोसा लियाई, उहो चड्ढी में खोस के। हम कहे, "ई का गरम लागत हो?" त निगारन तोहे बिना समोसा लइके आई है। आँखी देखे के मिलते नाई रहे, कबहू नैहरे में खान नाई रहे, तब पता चला कि समोसा हवे, जानू। हाँ, तब कल हमहू सुने भर रहे जलेबी के नाम। अरे मोरे माई के, इहिम खुरुर खुरुर करत बहिनी। बाप रे बाप, कोनो मिलत नाई है न। का भरोसा बहिनी, सुनत होई कहीं इन्हन का बतियात हन, उन्हन मूड़ पानी बन जात होए। हाँ, तब का न। हाँ। चली देखी का। मिल ले, जलाई ले, जे चुम्मा चाटी। ओइसे हुआ फलाना डे आवत बहिनी, जनतू ना आजकल rose day, propose day, kiss day, hug day, teddy day, ओकरे बाद वेलेंटाइन डे आवत है। जानू? बाप रे, ई हग डे का होत है? साँड़ आवत है बहिनी, भागा, भागा साँड़। अरे बहिनी रे, ए यहीं सड़म्फा, बैठे। मारा, हमार परान निकल गवा। कहाँ कुछ कहत ही है, पूछत ही नहीं हग डे का होत है। हाँ। उ त हम सुनते है, ई चला। तू बतावा सड़म्फा का होत है हग डे? नई नवेली दुलहिन हऊ, हमरे सबके बाद आई हऊ। हाँ, का रोज होत तू है हग डे बतावा? लेत होबू। हम का जानी हगडे पद का हो। एक दिन हम अपने अम्मा से पूछे, "अम्मा, जानतू हगडे का हो?" त कहतिन, "वही दिने सब हगत होए।" हम कहे, "अरे राम रे, केका कहतेन?" ऐसे, ऐसे, ऐसे लड़के लड़की ऐसे हग करत हैं। ओ, गले मिलत गले है। ऐसे, ऐसे मिलत हैं, ऐसे, ओके, ऐसे। हगडे। ओका हग। हगडे कहत है। कहत हैं, फोनवा में देखी तो ना, कुल बिटिनिया बतियात हिन, "कहीं मैं आऊंगी तो हग करूंगी।" एक दई हम सुन लेहे, हम कहे, "बहिनी जइहीं तो हगही का संग है दुनो जने।" ना जानत रहे ना बहिनी, तब जान गए। ये सड़म्फा। हे, हे, देख, ज्यादा चतुराई मत कर, अगर देख ले तू दीदी। बहिनी बतिया, तू बोल, तू घास तो रोज होए। ई कहत है सड़म्फा, उपार के रखे क्यों मेहमान आइबे का? आइ त बाहेन बहिनी, लेकिन नेवता दइ के आई हैं। कैसन नेवता दइ के बहिनी, कुछ परा बा का? हाँ? हमें सबे बोलउबे नाहीं करिन, हमें सबे कुछ जानत हिन, जौन बोलाए ले ही। चुप रह तू, लोक लेता हूँ, पहिले बोले देबू का कहे चाहता। तू, तोहार इहे आदत खराब बा। ओरही से पूछ ला ना बहिनी, ओरही से पूछ ला, उनके जलन होत होए ना, हमसे बतियात हू त, अब लग बहुत मीठ मीठ बोलत रहिन है। हमार ननदिया, तोहार ननदिया, ऐसे, ऐसे बहुत आइन है। जनवाई दे, सड़म्फा यहीं आई गई है, तू जनवाई दे। नहीं कहत ही है। हाँ। सब ई नेवता दे के आवत है, मुर्गा बनाए रहा, पता भाई हम आई। सड़म्फा तोहरे हिये माने के पड़े, तोहार जितना नात रिश्तेदार आवत है ना, सब पहिले सहेज दई ही, मुर्गा बना रहा है। आ त मुँह तोड़ देबू का? अरे यार, ए, ई पल्लू। हमारा पल्लू का बिगड़त आटई। नहीं तो उसमें एक पटकी पटका कइ ले जा। हाँ, हाँ, बढ़िया ही है। तो ये कुल हमें सबके नेवा लागत है, नहीं कारण त ना सकती कि झिनिया वा राही ए सड़म्फा, तू, सॉरी बहिनी, आई ना, इनकरे ननदी एक जौन बियाहवा परा बा, ओकर हलिये बतावा इनका त, ए अबई ना जानत होई। केहू ना आइबे बताओ, तू काहेन बहिनी? बहिनी, तो नेवर त ना लागे? का नेवर लागे, बतउबू तबे न, चाहे बूढ़ा से कहब, सुधारब ओन है। ई जिन कहू हम सबे कहे है। सबे ना, जैसे कह देब, "अम्मा, हम देखे रहे।" बताओ, बताओ। काऊ बताई, काऊ कहू, हम तो जहाज देखत रहे बहिनी। इनकर ननदिये जवन बियाहवा परा बा मइयवा में। हाँ, ऊ त बा है, ऊ त हम कुल देखत ही, नहात, धोवत, हगत, मूतत, हर जगह है वीडियो कॉलिंग चालू रहता। बतावा, अच्छा, हमार सबका जो जमाना रहा, चिट्ठी लिख के भेजी, 15 दिन आग लगाई जाए बहिनी, हमरे जमाना में तो चिट्ठी नाई रही। हाँ, एक दइया आए, पहिले उठी, ओकरे बाद गए, त हमई जैसे हमार जीव छूट गया, हम त कहे भले चली आए, नदिया गाड़ा करिए वक लगे सोवइ के पड़त, जानू। ओकरे बाद गए, जीव छूट गया, वहीं गए खूब ती ती तेता तू तू खेले, सब पूछे, "कैसे रहा, कैसे रहा, का कैसे रहा?" अनिहारे में देखबइ नाहीं कि हमरे संगे का बा, आइन बहिनी सोइ चला गन बस, और कुछ जनबइ नाहीं करती। और ओकरे बाद सुनो, जब ओकरे बाद गमन दोंग ओहर आए, दोंग आए, जब दूसरी दइया आए, यहीं एक दुई महीना तब रहे, तब धीरे धीरे जाने, ओकरे बाद हमार आई रहा। जब आई गए दोंगे होंगे तब। ओ, दादा। नदनिये पहले बियाह हो जात रहा। आजकल के बिटियन देखत तो बुढ़ाए जात हईन, केहू केहू तो गिरवाए लेत हईन, तब बियाह होता। तब का रे? ननदियो देखे गिरवाए रही। अरे कुल छोड़ा। का हो बहिनी? ताना ननदियो एकदम गिरवाए बा। ए सड़म्फा, तू कैसे बोल देत हो? इन्हें नेवर लग जात है, इनकर नंदे जिन कहा करा। देखा बहिनी, तीत ना लागे, वैसे ही बाइन। एक जनी तोहार बड़कऊ ननद रहिन, वो कम रहिन का, के ना घेराए रहा। उन्हें गई रहिन राखी छीटे, ओहर उनका गाँव में साई हाउ पंडितवा घेराए ले गवा। पैसा हमार लाग रहा, 1000 रुपया हम देहे रहे। कहत है, "भौजी बहुत पिराता, पिराता, पेट पिराता।" अब उनके का पता? हाँ, तो तोहे बताई दिन का दवाई खाए है? नहीं, हम आई लइके गिरवाई दे, दवाई खियाई दे है। अब का कही दे है नहीं? सोचा यार, कितना बतावल, यही तीन घर बा, यही तीने घर एकदम आग लगा बाटे तब है। कहना बउआ अरे, ते इनकर का बहुत कम रही न का? देख ला, आपन हमरे नहीं। ऊपर चढ़ गई। कहे नहीं दीदी, बात हो तो देखा, सब करे। देखा, बात हो पद बतिया, उसड़म पर तोहर नेवर न लागे, तोहार इहे ननद रही, हे ही ऊपर ही उठत रहा, जानू? इही, हाँ, बूढ़ऊ ऐसे ऊपर, हमार गोड़वा खाई ले जाए ऐसे बूढ़ऊ ऊपर ही उठाए देहन, हाथ दोनों उनकर बज गया, ऐसे टोय देहन। हाँ, सब जानत है, पूरा गाँव हल्ला भवा। हमहू जानी था, अब बूढ़ा जौन चप्पल वा देखत रहिन, उनसे पूछ लो, खुदई बताई हैं, ओनही हल्ला करे रहिन। जानू, बहुत छिनरा छिनरा आदमी हन। और तोहार ननद जवन रहिन है, खाना लेके ई करत के आवत रहिन, "बाबू, बाबू।" बाबू लाइक सोवत रहन है, जाने के करे नंदे के? ए नहीं के और के करे नंदे हाँ, के? वही के, हमार त बहुत पतिव्रता रहन, हमरे नंदन के बहिनी के उंगरी दिखाई दे तो उंगरी काट ले, रड़कटेन का। वो तो हम जाने थे। हमरे नंदन के केउ उंगरी देखाइ दे ना, रड़कटाइन को उंगरी काट ले। तनी नगद मा दुई ननद रहिन, दूनौ एक से एक। चली गईन, लेकिन अइसन कभौ नाहीं। अउर तोहरे सबके आज तक बुआ उआ आवत हिन, हाथ ताले मिले जात हिन। आज तक कहीं चल, चली ओहरे करत करत चली जाई, ओहरे ही मिली आई। जानू बहिनी, बहुत। तोहार ननद तो बहुत सावित्री आ। ए बहिनी, बुढ़ऊ जना मर गयन, एतना छिनरा रहन, ऐसे नहाई बैठे, खोले रहन ऐसे। हाँ, सही में यार। हाँ, आज के जमाना में सबे ना ये है, नहीं तो बिटिया पतोह रहा मुश्किल होइ जात। बहिनी, उनकरे ही गई रहे, राकेश के दुल्हनिया देखाई। गई त रहे। चपहिया से जात ऐसे बाहरे निकली बा। उहे ऐसे, तामऊ कहा ऐसे जात रहे। हाँ, ठीक, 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 ठीक। हम क्या कहेंगे, अगवा का लगा गए हम, ऐसा ही आवाजियाँ हो गया बहिनियों का। ऐसा ही आवाजियाँ निकलत रही बहिनी, ने, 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 ने कहत रही। हम कहे, "ला बहिनी, आग लगा जाए, दहेज के चक्कर में बानर उठा लिया यही बातें पे हमें एक और बात याद आ गई। अरे, चला, जाए दे। नोचा। चला जाए तब बतियावा जाए, सुनि लेइहीं, पूरा गाँव हल्ला करी। बात ना है, कहत ही ने। हाँ। बम्बई में जब हम रहत रहे, पहली पहली बार गए रहे हैं, ले गए रहे ने, हमें घुमावे बिदा, ते कमाई जौन चढ़ गए रहीन। हाँ, अपन ही खा नाहीं पावत हैं, त अपनो कूद के चली आए। अरे तोहरे बूढ़ा ना, तू जब बम्बई उम्बई चली जा ना, हमरे यहाँ कहें, पतोहिए बेटउआ कब्जा में करे बा, जेतना कमात कुल अपने गाड़ी में भरता, देत नाहीं बा। जाए, जाए बिटिया के हियाँ रोटी तोरत रहिन रे, टेम्पू कई कई। हाँ, तब का नहीं है, कुल दिन की आवत है, माने के पड़े। तोहार बूढ़ा कुल बिटिये के उल्टत रहत है। हमारा सुनबो बम्बइया में। हाँ, का भा तब? पड़ोसवा के खेलड़की रही है, कुछ पारा गिरा रहा। लाल कलर साड़ी पहले जैसे नागिन, और दांत एकदम खपचाहा खपचाहा से बड़ा बड़ा रहा। हमके देखता ही मान चक्कर आइ गए, बाप रे। बस। तोहरे बात में दम नाहीं रहा। तू बतावा और कुछ। का बताई, बातें में हमरे दम ना आवे, जाए दे। हाँ, तब तोहे थोड़ो कहे है। तोहरे घरे में तो ऐसन ऐसन बात बा, बोली तो कल होई जाए। अरे राम रे, कल होई जाए। बतावा, एक जनी रहिन भाग गईन, लड़के बच्चा छोड़ के, अउ एक जनी बाइने आ भूजत हईन, आ तोहरे बड़की माई के हियाँ पतोहू देखत हू, एस बाटई का, इनकरे हियाँ त जे आए ते मुर्गई खाई आए। हमई लागत तोहे पाल ले चाहे। हमरे संग पाल ला तू भैया, पाल ला। जे आवे मुड़ी पकड़ के रेता। अउ तोहरे देवर जवन है न है। हाँ, देवर कहत रहन कि एक दिन जात रहे, त तू छींच छींच कइके बोलावत रहू। अच्छा, छींच छींच कइके बोलावत रहू है। ई नाई बतावत रहू है कि अपने मौसी बिटिया राखे हैं। हाँ, बोला। अब ना बोली निकले। इनकर भाई जो है ना, त हमार देवर त लड़किया हन। जब मेहरारू छितराए रही त देवर जाए के लेबै के रे बहिनी? अरे राम। हाँ, और का ना, हम अपने बेटउवन के कहि देइत है। जब जेकर बिटिया बौरा रही, छिनरी बहतरी होइ गई, हमार बेटवा जाए लूटाई मजा। हाँ, लड़कियन के कवन दोष बा? जब लड़किये ओइसे रही, त लड़कियन के का करई बा? अच्छा। लड़कियन की इज्जत ना जाती, इज्जत जात लड़किन के। अब हाँ, एक लड़की मड़हा में पकड़ाई जे, केहू बियाह ना करे, और वही लड़किया केहू के पैदा कइ दे, तुरंत बियाह होइ जाए। इहे अपने समाज में होत है। हाँ, तब का, आजकल लड़कियों के ऊपर कहाँ पाबंदी बा है। अच्छा, वहाँ लड़कियन के बियाह हो जाए, छूट जाए, तब उन्हें नई कन्या मिल जाए। मेहरारू कितना अगध होत है। हाँ, तब ये गाँव बा, देख ला, पुनमी के बिटिया हो, ये छोड़ दे भतार, के पूछत आ ओका बेचारी के? अच्छा, तू हरिया। दुआ है ला ना केहू जाता, बुढ़ापन से बियाह होता। कहो दीदी, तोहे बहिनिया के बियाहवा भा? हमरे बहिनिया के बियाह, बहिनिया, बहिनिया, भा जे जे आवत काट के चला जाता। हाँ, चारे फीट कैसे होए, चारे फीट का हबौ करीन, और का और? मतलब तोहू जान गया का? नाही जानब न का। नाही का जान गया? उ हमरे ओ ऐसे ही नाही गा रहन घरे में, जानू कि नाही? उ गा रहन, ओका दवाई दे तो सब कह दे, सल्ला कह दे, जीजवा के लगे सोई दे। दवाई देवे गा रहन कि बड़का दवाई देवे गा रहन? सीएनजी चढ़ावे सुई। चुप रह तू बहिनी, सुई सुई करे हऊ। चला नोचा, तू सबे बोले लायक नाही हऊ, हमें लागत। आय हो दादा, कैसे तोहार आधा बोड़िया होई गे? आय बहिनी, तोहे बोलावे गई रहे तब आई हम खोट खाट ले रहे। जानत हई पचर पचर करबू, घास होई न पाए, हमार तो होइन गवा। कहत हई छोटका, कनिया तोहार देवरानिया खूब लड़त रही तोहसी। का बताई दीदी, अब भैंस हउवई है, 2 लीटर दूध देत है, त आधा आधा के हकदार रहिन न, 75 ठे बियान रहिन है, त केहू का करे? सही बात है। हमार एक्कै बिटिया बाहई है, उहो भरे के दूध नाई होत। अब बूढ़ा से कहब त कही कि जाए दे, लड़िका है न, पिए दे, ओनही पछोलहु खींचत हिन। देखत हऊ है, तू एक बिटिया पैदा करू बड़ बड़वार होई के, तोहसे पीछे का आइन, 76 ठे पैदा कर दिन, ए, ताहू पैदा करतीन चार ठे। नहीं दीदी, महंगाई इतना बढ़ी बाटे, के लाइक झेले? अब पगलई यहू का, इतना प्रॉपर्टी बेख बिटिया बा के ले तोहरे? के ले का आई, देखत हऊ, ई दरई दरई बियाह कइ लेत हन है सब, और तू कहत हऊ। का बहिनी? भाग जाओ, नहीं त वहाँ बताऊ, घास फेंकत हऊ कुल हमरे ऊपर। नहवाए दे। यही से हट के हमरे लगे से तू, हमार तोहर ना पटा बा ना पटे, हटा यहाँ इसका हटा ही। तो का कह दे हम? कहत ही यहाँ से हट जा, हट जा तो ना ढोका चापी। भतार की काटी नहीं, हट। यही लाए है भाई। हट, यही तोप दे बाबा, हाँ, कब से घास फेंकत हईन, बाते में लात मारत रड़कट। हटा यहाँ से, खबरदार, यहाँ चली जा, तोहर ये कोनो काम ना, निकला, तुरंत निकला। अरे मोरी माई। सड़म्फवा काम ना एकदम कुकुरी के जैसे रहत है। हाँ, बूढ़ा दौड़ी आवत है नपदा का। हाँ, नहीं ते। नोच, बोले जिन बूढ़ा से। अबे पतोह मारे बा। अब गाँव भर पूजावत हिन कि बड़ी नीक यही। हाँ। हाँ। अरे, तोन्हन के के कहे से हमरे सरसइया में घास उपारे के निर्धन करे बैठी है, चकरिए? कहाँ अम्मा, माई के हम सबे गई है यार, इहाँ डड़वे पे बैठी है, तबे त हम सब सरसई में ना आई गए। आ सड़म्फा ओतन दरमा हिली रहिन पिंटू के बेटवा के लइके। अब हाँ, उनका राण के बिटिया के हम बताइत न भतार गाड़व के, जौन कुल सरसई मार तोरने आए हईन, और तू सबही ओमे पसरी और केकर बोरवा धरा बा? कहाँ? ओई, ओई भतार की काटो फेंक के गइन है सड़म्फा। और तू सबे आई हो घास उपारे के लम्बे लम्बे बैठ के पसरबू की आई हत गऊ। चीन्ह है, चीन्ह है, ई घास कहाँ का? चीन्ह है, तोहरे में खोए, 10 जूता मारू, देखा कहाँ घास आ। हाँ, तो ई कुल लपटनिया हमरे सरसइये में गता है। आई हो मैया। तबई लात खात हूँ, तबई पतोह मारत है तोहका। अच्छा, ई बताओ, पलकिया कहाँ से ऊपर ऊपर भरे है? ई पालकी या, पालकी या, बुढ़ा या, सहूर ना है बुढ़ा ना। ई पालकी या। बन पालकिया। जैसे चिती चितरा देखत हईन। अच्छा, हमार आँख फूट गई बा। एक मिनट, ले जे साग बनाऊ अम्मा तू, ले। हाँ, ला तब ला, ले जे साग बनाई खाऊ। हमें तो लागत पलकिए ही हवे। तोहे ज्यादा लागता। कहो ए अम्मा, तू जब देखा तब हमरे बूढ़ा के लगे आए खोद खोद हमसे सबसे लड़वावत रहू, सास पतोहू में आग लगवाई देत रहू, इनकरे ओरी बैठ के जाई बतियाई रच के ढील हेरवावई, तो चुगली कइ देत रहू। अब का बात भजन तहार पतोहिए तोका मारे से? आमे के पेड़ के लगे घेर्राई घेर्राई मार खाऊ है। का हो बूढ़ा, बोला? अरे हमार पतोहिए उरज के हाफ माइंड बा दुल्हनिया, इही के नाते से। देख हाँ, लू। तब तक कहत रहू दहेज पाए, दहेज पाए। जब दहेज लेबू तो का होए? बैठ जाई, हमरा गोड़वा पिरियात है, डोल नाय पाइत। ये सरसइया के आरी आरी आइत देखई, कौनो रड़ाई घुसित नाय है ना, अपन बेटवा भतार खाई। अरे राम रे, एस गरियावत हईन, चल रे, यहाँ से निकल। हाँ, तब इनकर गारी सुनई ना आई है हम। एक से एक भतार काटिन है, घरे अपने लात खाई ही, भतार की काटिन, और बहरे आए के बोली ही। हाँ, अपने घरे पतोहुन का लात खाई ही, मार खाई ही। जैसे सास सत भतरी बा, वैसे पतोहुओ सत भतरी। के का कहू? वैसे नंदो सत भतरी। वही हाल बाटे कि जना केहू जानत नहीं। तोहई कहिन है। अरे राम रे, सभी बहुत दूधे के धुली अहिन ना। हाँ, केहू के नाव लेके ना करत है। जेकर करा होए, उ खुदे जानत हो। हाँ, त और केकर करे? हमरे दुई ननद रहिन, दुनो चली गइन, केहू उंगली ना उठाई सकता है। चुप रह तू दुल्हन, तोहन आए के हाथ। केहू का करे, जब बेटवा बिटिया गाड़ी हर दिन आए लगत है त। हाँ, सही कहे। हाँ, तब का। एक बा बुढ़ान जात, ओकरे गाड़ी हर दिन नाई लागता। एके लइके आई है ने, नहीं गलती आवता। त का करबे, जवानी में खूब उड़िहन, बुढ़ाही में लात खाई। तब का ना। बेटवा भले बुढ़ा जाए, लेकिन इंद के परी लिया, छछोन्नर ना लिया। अरे राम रे, चला, तबई आई रहू टीके ने, बियाह पर रहा त आई रहू टीके। हमरे देवर के बियाह में आई रही, सेनहु टीकत रहिन रे, भूत लइके आई रहिन। तबई अउतई मन छोड़ के भाग गई। भाग का गई? त तहिन त बुढ़िया भगाई दे, टीक टीक, भूत परेत खियाई दे। एको महीना टिकी नहीं। तबई तोर बिटिया हबुआत रही, हइसे, हइसे, हबुआत रही, उई तख्ता बैठ के, रातई लइके भागे। चल, हमई जिन बोलैया। चोरी चोरी अइहीं, जांगर चोराई के घास छोलै। हाँ। त का करबू दीदी? हे, एनकर बिटिया ताले ताले क्रीम पाउडर सेंट मार मार घूमत रही। अउ गई रही बुआ खिया, जाने? हाँ। बुआ खिया गई रही, बुआ के बेटवा के लइके सोई गई रही चदरा में। सही बतावत हई। हे, देख तोर माछ। अगर हे दीदी, दीदी। अच्छा, ई बतावा, तहार बाप, तहार बाप, अच्छा, सही बताओ, तोहर बिटिया गई नाई रही, तोहरे ननद देखिए, वही सोई नाई रही, वही चदरा में खुड़बुड़, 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 1 बजे रात के खुड़बुड़, खुड़बुड़, खुड़बुड़ मचाई हत गन। वही में अपनी आँखी से देखत है, वही चदरवा से खींच देत, त हथवा पता नहीं कहाँ मिलत। तोहरे नंदिया के बेटौना ही वैसे रहा, अच्छा, समझा? अच्छा। हाँ। लड़कन के गलती नाहीं रहा, जानो। हाँ, अपने बिटिया के दोष ना देबू, चदरा मोलियान रही जाए के। रात भर खुड़बुड़ खुड़बुड़ दोनों मिली एक में गुलाब जामुन खात रहन। और ओकरे बाद खूब दोनों मिलक हम गए बाथरूम जात रहे लैट्रिन करे। इनकर बिटिया और उनकर, इनकर नंदी के बेटवा। भगवानो न पाई। तोहार बिटिया तोहरे नंदी के बेटवा वही बाथरूम में पकड़े रहे बहिन, हम कहे नाई। इनकर बिटिया नाई टोवावत रही, जौन हमरे कैमरवा में आए रहा दुआरवा। अरे मोरी मैया, देखत हू नान के लड़के के ऊपर लांछन लगावत ही। सीढ़िया पे हमरे कुल आए रहा, समझो। हाँ। चल अच्छा, हम चलत ही बहिनी। और एकर ई बोले बिना 72 छेद, जेकर मुँहे मुँह बोले बिन मार करे। हाँ, ताले ताले तो ना जाए जाए भूतान रहे ना, ताले ताले रात रात मिलत रही, तब हमरे बिटिया के लग गई रही, ताले ताले पकड़वाई दे रही भले। ताले में हमार बिटिया। अबई ना आइबे, ताले ताले घूमत रही, तब भूत प्रेत धरे रहा। पूरा गाँव के लमंडन बोला बिलाई, तालवा में तो मिलत रही हमरे बिटिया के लिया जाए के। अरे तोरे बापे के तो लाजो ना लागत। तोर जे बोले राड़ होई, हमें जिन बोले केहू। तोर बाप तो अपन बिटिया ही रख ले रहा। वो हाल बक बहिनी बिटिया भाई नहीं होत हन। मामा अलग हैं, तब और रख ले हन। लाजो ना तू लागत। ज्यादा जानत हू ना? नहीं ना जानत। हमार बाप बिटिया ही रख ले रहा, तब से मामा होई गए। अपने बहिनी के बिटिया रखे तो मम्मा ही फैन न रे, सब कहिए बा। अच्छा। कुल अच्छा ना? तू गई रहू देखा ही ना, दिया देखावे गेरू रखे रहा। नहीं। ज्यादा जिन बोला करा बूढ़ा ना। इतना गलवा यही करते पे लात खाए रही, तो पतोहिया मारे रही। पतोहिया कैसे छिनारा लगाए बोले रे। हाँ, चल पकड़ता। तोहसे सबसे पहले के आई है, आजुक ना आई है। आजुक ना आई है। तोहरे सबकी रहिया रहित ना। करम कई नाइन, वही हाल बस सुपवा बोले, सुपवा चलनिया बोलत, जेकरे 32 छेद। अच्छा, सुपवा तोहरे नाई छेद रहत का? वही हाल तोहार सबके। हला ला आपन अंगूठी, दे रहू एक दइया लई के ले। चल रे, चल। मोने दांत ना गाड़ी में खम्मा। हाँ, अच्छा, तोहरे गाड़ी में खम्मा। जौन भतार की काटिन का है, मारी जाए रड़ाई भतार की काटिन। का चली जात हऊ आवा? का करे निकर गया हूँ? मारत हन चकरी, ये सत्यानाश कइ दिन हमार सरसों। बतावा ले, हे ई देखा पेड़, बैठी आत गई आई हन घास छोले चकरिए से। फैलाए फैलाए मारिन पूरा सरसों तोड़ नाइन। और चलत ही सड़म्फा और राण के बताओ, वो राण कैसे इनकी हिम्मत उलियाई गइन हमरे खेते में। और कहीं के बताए से कह देबो न, नहीं मोटकी और उ